नारायण बेटा, नारायण, नारायण बेटा। नारायण बेटा। बाबा, पाए। खुश रहा जी, नीके रहा बेटा। बैठो बाबा। और का हाल है बेटा? ठीक है। का भा? कुछ नहीं। कौनो समस्या है? शिवा भागशाली। का भौजी? ओम। झारी थे। झारे दी थे। देखिए, चुप्पे होइ गए। हाँ। मुन्नी? हाँ, गाओ। बाबा, इस समय बहुत बीमार उमार रही था ना। का भवा है? बुखार चढ़ा है। तू झार दी? हाँ। वही झारे दी थे। तोहरे अंदर काला जादू कोई करिसी। के कइ दी? अभी नाहीं पता। झारे दी थे, 2-3 दिन में सही होइ जइहो। लो, ई भभूत खाई लियो, 2-3 दिन में सही होइ जइहो। खाई ली? हाँ। और बिटिवा के दे दियो अपने। ये लो, खाई लो मम्मी। खाई लिहिस? हाँ। और कौनो समस्या है? हाँ। का भा? अब जब भभूतिया खाई नहीं तब और तेज मूड़ पिरात है। ई कौन काला जादू आए? पता नहीं। वहू चिल्लाए लाग। सही करो। सही भयो? हाँ। ये सब काला जादू के कमाल हमरे पास रहत है। का बा? तुम बहुत भाग्यशाली हो, लो मेरा माला पहन लो। ये का करे पहनाए हो बाबा? नीक रहा है। तो नीक तो रही नहीं। तो का लैली? हाँ? लैली? लै लो। ला, ए बिटिया। हाँ, हाँ, बच्ची, क्या था? साला, दक्षिणा दे दो, मैं दूसरे घर ले जाऊँ। बाबा, रुपया नाई है, उधार लिख लियो। उनको देखी डायरी है। का नाम? 50 रुपया सुन, होइगा। भाई, उधार काहे लिखत हो? अतना घर है, अब सबके घरे जाई थे, कहते काल आए, कोई कहते परसों आए, तो यही नाम डायरी में लिखे रही था। ये बुलाओ ना। अच्छा। यही के लिए लिखे नहीं तहार। तो परसों आयो, ले लिहो रुपया। अभी बताओ तो रहो काल। काल कब कहने, परसों कहने है। ठीक है, जाइत है, और का। बहिनी, बहिनी, ओ बहिनी, ई तो ताला मारा है, जाई दूसर घर देख।